अरे राम राम, जा डोला डोला थक गए ससुरवा हम। ए बाबू, कितना दूर बा भाई? चल ससुरवा बे आराम से। जानत हऊ? का बोला? घर बटना का बियाह करवा दी, चाहे मनई जैसे। के नाई चला है तब बताई था तहूँ के। तोहर बियाह हमेशा करावे दिमाग के पे खूने सवार बा। कैसे होत ह बियाह, चला। चपाकू। का बा हो? अरे पलटू फोन किहे रहन, त कहा छोटकी बिट्टी देखइ आवत है न। हैं? हाँ। हाँ, तब का अपने कहा? गदेलवा बिना, हम कहा का, कहा आवे तब आवत है तब अउबे करे। अच्छा। हाँ, तो पानी उनी की व्यवस्था के रहा, बहुत टाइम हो गया, आउते होइहीं अब। अरे, तहीं पहले बैठी, पहले पानी पी ले। अरे, तू लियावे में बड़ा बेर कइ देत है। आराम बा कुछ? बा। नमस्ते बाबू। अरे बिटिया, खुश रहा, खुश रहा। आइ गयू का? हाँ, आइ गए। और तबियत ठीक बा? हाँ, ठीक है, चला ताटे। अरे, मेहमान वेहमान पलटू आवत रहन, कहाँ बान? हाँ, आवत हन, बोलाइ के लियावत है। बोलाइ दे, बोलाइ दे बिटिया। आवा हो। बोलाइ दे, आवे। कहाँ जात है तू? अरे, हम कहाँ जात हैं? हाँ, राज में बैठे तू, मार। अरे, पलटू भैया। राम राम, ए ठन ठन। भैया, राम राम। अरे, भैया, का? पालागी काका। खुश रह, खुश रह। पालागी बाबू। अरे, यार, कहाँ आएगा? सरवा। अरे, हमको मारा तो बाबू। अरे, अरे, हमरे मारा तो नहीं। अरे बाबू, पालागी। अरे भैया, खुश रहा तू, हम का ई है, खबा खबा हमें जाए। बेइज्जती कराए दे सरवा। पगले है का रे? गदलवा यह का तोहार? का करी ठन ठन भैया, है सरवा के। अरे। मार बाऊ बीमार है ना, आज कूदी जाते हैं। चल ससुरवा बैठा ना। ससुरवा कागज नहीं बैठे हो। अरे जिगरा निकाल ले। अरे पलटू, अरे भैया ठन ठन बैठे, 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 बैठे। हो गया भैया, हो गया राम। ससुरवा के। बैठे भैया, बस अरे मेहमान ना आए ना। आवत है ना, आवत है। अरे बाबू, पालागी। खुश रहा भैया, खुश रहा भैया। और तबीयत पानी? बा ठीक है, मेहमान बैठे। हमार गोड़वा के धरे? अरे हाथ आटे तोहार गोड़वा धरी ही। अरे बा छोट है ना। छोट है तो तोहार का लागत है ना? का लागत है? जीजा लागत है पते में। तब गोड़ धरे चाहे। अरे का ससुरवा। भाई, यही पनौती फाना। करे ससुरवा। का हो तू का फाने है यार? पहले उनका का लिया समझावा। है भाई ये खरबोटन के? बाबू। अरे सर नाक कटाई दे। अब का बताई? का कहिए भाषा, नाक कटाई दे ससुरवा। अरे! दबाई दी, कहीं गोड़वा। अरे यार, तू ठिकाने से बैठा। अरे बाबू, अरे बाबू, महाराज जी। ससुर कहने सही ना बैठा था। अरे बाबू, मर गया। हाँ? बेइज्जती करावा आया है। अरे बाबू, लग जाए दे बाबू। हाँ? क्या हो जाए दे? बचवा? बेइज्जती करावा आया है। नहीं, सही, सही, सही। हम ही कहत रहे न बाबू। हाँ। लड़कियों तो जमत बा। ए। ई का है? ए चचा। यही दबल का है, मेरे को चाहिए। अरे, अरे भाई, ये पलटू महकाए है का? जल्दी रखे अंदर। अरे, तुम्हें याद नहीं कहा भाई? अरे हाँ रे। कुछ ना, इसे खांसी आई है। अच्छा, अच्छा। छोटका भैया हमार। हाँ। तू तो बचवा बड़ा सुशील बाया, इधर बड़ा उजबक्का दिखाता। का करी भैया, नेरियम पैदा ससुरुआ भरा है। हाँ। ते पलटू देखा? भैया। अनियरियम पैदा देखा का कैसे बा, देखा काना है सरवा, का कही अभी। बताओ, लड़कियां हैं का भगाए दे ये? अरे छवक का हमरे ऊपर बैठ गया, हम तो कहीं कहाँ चिलगोजर आए सरवा, कौने जुग भाई। पर्चा ढेर दिन में कटेगा, आ जाए कट के लागत है। ए, ठंडन भैया, लड़की है, बोला तो देख, हो जाते भाई, हम चलित, हमें बहुत काम बा। अरे भैया, इन्हें देख भड़कई ने हम तो डरात है, जब हम देख के भड़कत है। बोलाए। बोलाए दे, हे बाबू, बोलाए दे। अरे पढ़े उढ़े हैं ने? पढ़े हैं ने हम, पढ़े हैं। के तक पढ़े हैं? 10वीं फेल है, 12वीं पास है। हाँ? ई कौन पढ़ाई हो रे? ये आड़ी बाड़ी पढ़ाई हो, आड़ी बाड़ी की। आड़ी बाड़ी का? हाँ। अच्छा, अच्छा, बैठ, बैठ। हमार गदेलवा थोड़ा ही मेंटल दिखा देता, पूरा मेंटल ही लागत हमें। चुप सारे रे। अच्छा भाई, अच्छा भाई। करे इस बेइज्जती प्रकाश। अच्छा रहा, हम समझ लेत हई बिटिजवा बोलाए के। हम बुलाए ले। बुलाए ला। ए, बड़की बिटिया, ए बड़की बिटिया, आवा, आवा तनी देखा। आवा बिटिया, आवा, ये रे, ये रे। अरे का दीदी, कैसन लड़िका लेके आऊ है? तोहार त जीजा हमार त देखऊ लायक बा, त देखई लायक नाई बा। ओकर शकल जैसे बनरे के नाई बा, कैसन लगत बा जैसे। चला, हमहू इहे ना चाहत है कि ओसे बियाह है, बनरे से मुँह बाटे। त का लियाई के आऊ है झूठैया तू? का करी, बाऊ और एक जवन ओन बाएन। ऐसे नीक त हऊ जन 10 ठे कुकुरियन के पीछे घूमे वाला कुकुरा नीक लगल है। ऐसे हम बियाह करब? केथा लाए बाई? चला, हमहू ना चाहते कि तोहार बियाह होए ओसे, हमहू सोचत रहे ना होए बियाह। मुँह देखे हू एक, जैसे झेंगुरे के टांगे के नाई सकल बा एकर। अरे बहिनी, हमहू के नाई पसंद बाटे उ। त नाई पसंद का करे लेके आऊ? का तनिक करी? से देख लिए हो तू घरवा अपने। बाऊ हन, बाऊ के आगे हमार ना चलत न। बाऊ के आगे कुछ बिलियाई दिखाई देबू, बंसुअरा के टांगे के नाई एकर मुँह बा, ओकर आँख जैसे कनगोजरा। चला। ये लेके आई हो तू दिखावा हम। चला, चला, तब बाऊ से कही दू। त का कही बाऊ से, का करे लिए आई के आऊ तू? तोहार बियाह ना होए ओसे। त का करे लिए आई के आऊ है? इतना बेकार हमार दिन आई गया। तू त ठीक ठाक बियाह कैलू, जीजा त हमार देखऊ लायक बा। उ त जैसे देखई लायक ना बा। घूरे कतवार जैसे एकदम, ओमे गोबड़ौरा जो ना, वहुल खराब लगत बा। चला, जा, जा, हम ना हुआ जब तोहार बियाह, टेंशन मत ले। जा बतियावा बाऊ से। चला, ठीक है। हमार लड़का पसंद ना आए बा। बाऊ, तो ऐसे यहाँ रहा है, हम ना कि ओकर छछुंदरे से मुँह बा, बहिनी ना पसंद करी। उ कहा तो हम ना बियाह करब। बुलाऊ जाए कह दा कि हमरे बिटिया नाई पसंद है लड़का। हाँ। ए बिटिया। हाँ बाऊ। बा पसंद लड़कवा? का देखावत है बाऊ? उ त जैसे लेड़िवा सियारे के नाई लगल है, देख के ओके बहुत खराब लगत है। कैसे करब हम ऐसे बियाह? का घुसुरा था ससुर होनिया अब? तब का करी? हैं? हमारा बेइज्जती कराए दिए तू हमार लिया के। हैं? भाटा यस मोबाइल यह बियाह करावे रे आदमी के। पलटू भैया। हाँ भैया। देखे शादी होई ना पाई। काहे भैया? काहे से कि हमार लड़की तोहरे लड़के के पसंद ना करता। कराए देता ना। अरे कैसे कराए देई? हम करब बियाह? गदेली हमार करे? अरे तू कह देता तो कह लेते। देखा साथे ओका रहाई बाटे। जब उ जोके से हाँ कहे, उहीं से हम कराए सकी थे। तू ना समझाई पावत हऊ? हम का समझाई? जब उन्हें पसंदे ना हुए, तो तू हम का पसंद समझाई? करवावा ने। अरे, कैसे पसंद करवाई? ए मेहमान। हाँ, बाबू। ना पसंद है। अपने बाबू को समझावा। का कहत है बाबू? कहत है, कह ले सदिया, जनता है कुल, जनता है तो कुल बड़बई करा अपने। अरे चपाकू बेटवा। का बाबू? तोहार का राय बाटे? अरे जाए देता है, भाटा यस मोह बा, लड़की बा, सियारे की नहीं है। ससुर हमारे बहनी शादी करी। भाई यार, काटब तोहे गड़ासी से। देखा भैया पलटू, बड़की बिटिया, छोटकी बिटिया, बेटवा हमार, और हमें तो केहू के रिश्ता ना है पसंद, तोहार लड़के एकदम ना है पसंद बा। अरे पहले आए सरवा हमरे पर चढ़ गया। हम तो सोचे, हाँ, तू बीमार रहा, तोहार तबीयत पानी पूछे आई है ने। देखा, देखा। ऐसे में ना है का रे? तू नहीं रखबा ससुर, हम तो भाई राजू। चुप रहा राजू, पलटू नहीं जा। ए, बाहर खड़ के, अरे, बाहर, बाहर खड़, बाहर खड़। की रख ले, खियाई पियाई बोके अपन रहे। ए, जे का पूछबा मेहमान, तोहार हम अपनी बिटिया की इज्जत रखत हई, नहीं तोहरे बाबू ही तोहरे छोटके भाई है ना, अब्बे भगवान जाने मरवाई हम बड़ी मार अपने गदेला से। अरे सारे, ई तोर बाऊ ना है, हमार बाऊ है, ढोकरवा धई चाप दे, मर गया बे। अरे जा, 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 ई सार पागल है, तोहूँ पागल बना। का पागल है? हमार बाऊ बीमार है, नहीं कैसे चुम्मा लेता? जा दो भैया, तई शांत हो जा। शांति बनाओ। तब का कहत हो? का कहीं जीजा, देखा पहले उनकर मुँह देख के तो आए होता हमरे यहाँ। तब हमरे संगे चल दे। काहे के हम चल जाई? दीदी है ना हमार, सब जने वहीं तू रह। ज्यादा उछड़ा रहा था ले जाए बदे। अरे तू यहीं रह जा, हम सरगुनी लिए चला जाए। ये देखा था? बहनोई है, बहनोई नहीं है रहा। समझ में आए? ये देखा, ढेर दिन हमरे बहनी के साथे भी ये कहा ना, कैसे मैं छोटकी बहनी कहा था हमारे साथे चल दे, ने बार देवे ना भाई, चार अंगूर धस गया बा। ए, हमरे भैया ढेर बोलबा भाई, न्यारा भी ही तो ऐसा बे, अरे, पागल अरे, जाए दे यार। किसी वाले है, बहुत अरे। अरे यार, तोहरा का मार करत है, हम समझ ना पावत है, जैसे तैं मेंटल है, वैसे ही यह बात है। बाबू, हम पागल हैं? पागल है, का बाजत है ते बने काल हम बम्बई चला जाबा। बम्बई नहीं, दिल्ली चला। सुन, दोनों ससुरो बाहर निकल, निकल दोनों, जो बाहर पहले खड़ा ए बाबू, जाई। कौन सा रे, बाबू, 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 हम नहीं जाब। हमार घर है। जो सारे तय हुआ आगे। हम नहीं जाब। और साउंड। ए, सरवा, गड़िया में ढेला निकरा। अरे, तोहर गदेला है। अरे, पहले तो जो बारे, यहाँ इंपॉर्टेंट बात, दो सारे पागल घुस गया। बाहर भाई, आ गए। अच्छा, जो पहले उठ, उठ, निकल। जाता ही नहीं, तो निकल। जा। आओ, हमार घर है, हम कहाँ नहीं, निकल। जा, जा, गाड़ी कौन लगा? कोई नहीं, कहीं। जा, गाड़ी कौन लगा? जा, पागल दौड़ के। सारे आई हैं, पता नहीं कहाँ, कहाँ से। कह दिया सर, पागल सारे। अरे, हम तो कह दिया तो हाँ, कहाँ सारे एक पैदा कह दिए हैं। ये बतिये सही कह। ले क्या है सर, वो ऊपरा कपड़ा पे चढ़ गया था, गोड़वा पे चढ़ गया था, यह ना जाना था, टूट गया, हड्डियाँ गुड्डियाँ, जीहिंग मारी। अच्छा, बिटिया, बता, ओकरे में का कमी बा? सदिया कइ ले तूने। का कहे बाबू, तो देखा ही लाई ना हउआ, और तो छोड़ ही दा कोई। कुछ देख के हमरे बहुत खून खौल जात बा। अरे, हम ही देखे लायक है। तो तोहाँ हम देखब कि दीदी देखी हमार? इनका छोड़ा। काहे ये बोली? पलटू, देख दीदी। घोर कलयुग आ गया। बोलब ना। हमें तो होता है पसंद हो। तो का करे बियाह कइले है? छोड़ देते हैं ना। तू छोड़ा रहा कि हम बियाह करब, बियाह करब। हम लिया कूदत कूदत आई रहे तब बारात लई। ए, होश रहे, का कहत है? होश रहे, ओके कुछ दिन का है। ए, हाँ, तो समझ जा का करब हम। पलटू, तो है के समझदार दिखात है कि हमारी ये बिटिया समझदार दिखात बड़की। सारे तो बेइज्जती सार वो करत, हम सारे बेइज्जती करावे वाला लगा है सारे ताई। हाँ? तो हाँ, ससुर लोग बुढ़ाई तो खेई। चुप रहता है बाबू, बहकावत रहे, कैसे लिया चली। हाँ? समझा करा। अच्छा, अच्छा, अच्छा। तैयार हो जा तूने। हम काहे तैयार होई, वही पगला रही तोहरे घरे। तू हमें लिया के जात है, का करे बदे? दीदी के ले गए है ना? चल दे। तू ज्यादा मत बोला, नहीं तो भाई ही कर देबे, समझा कि नहीं? हाँ बिटिया, तो हाँ समझा सकत हुए नहीं। हाँ। अरे मूर्खे जैसन बतियात है, एकदम बोला अरे ना। मनावे कि हमहू तोसे बियाह कर लें, तोरो बियाह ना होत कत्तो। अरे हमहू सोचे पसंद करत है ना मैं। का पसंद करत है तो हम? अपन मुंह देखला, देखला है। कैसी मनावा कि हम कइले तोसे बियाह। जा, यहाँ त आज पूरा, पूरा बवाल ही बिया। बवाल ना। तू चला घरे, तोहे बताई तू। ए, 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 का ए, बताइबा? उठा। पलटू भैया। चला भैया। चल भाई। चला, चला, खड़ी जी ना, चला। चला, चला। चला पहले। चला।